बूढ़ आदमी केउ जाए वाए ना, जवान लड़का जइहैं, जे उहाँ गोली चलाए सके, धड़धड़ाए के भाग सके, उहे जाए उहाँ। बूढ़ बतावा सारे, कहाँ बहुत ठंडी है, हाथ गोड़ एकदम सुन्न होइ जात बा। बतावा, आज एक हफ्ता होइगा, धूपो ना खुला, बदरी है, कपड़ा लत्ता सब झुरात है, ना धोए दे। बजारी जाए के रहा, कुर्ता झुराने ना है ना, सब्जी उब्जी खतम बा, जाइत ले आइत, लेकिन अब का बताई, ऐसे जाए के परे हमें लागत बाटे। चला हम लड़िकवा के भेज देब अब्बे, उहो सारा दिन घूमते तो रहत है, और कौनो काम धाम बा ना। आवत होइहैं घूम के आवे। आवे दा आज, बतावा, खेत लगावे के परा है, सरसों परी है, सब आरी बगल जितना जने के रहा, सब भर दिहिन। उनके सोन के एत्तत एत्तत होइ गए। उनसे पहिले बोए रहन है, सिंचबे नाय करतिन राजू, अब कहीं भय नाय मिलते, काव करे। ये सवाल ज्यादा बोल दी तो कहिहैं कि घरे छोड़ के भाग जावे। ज्यादा बोले गुनाह बा, चला कौनो बात नाय ना, आवे दा। अइहैं कह दी जौन बा जाए के ट्यूबवेल खोलाई के जौन बा सींच देंगे। तापा आवत होइहैं अब। अरे बहुत ठंडी बा बाबू, थोड़ी और रखा तो। आ गया घूम के? हाँ, का करी, यही ठंडी में सोचा था निपट जाई का। नहीं, नहीं, रख के ताप लई, बताओ कहाँ घूमत रहा? कहाँ गा रहन, मैच वैच जाना था, ठंडी में होत, वही खेले देखे गा रहन है। अच्छा, जब मना करे ही मैच खेले न जा, बताओ, ई ठंडी में गेंद ओंद लाग जाए और जौन बा हड्डी उड्डी टूट जाए, हाथ गोड़ में कुछ फ्रैक्चर हो जाए, बताओ, इतना पढ़ावत लिखावत ही, हड्डी उड्डी में फ्रैक्चर हो जाए तो जौन बा नौकरी वोकरी में दिक्कत होती है, पता ना है ना। जब 50 दाय मना करती कि ना खेले जा, तबो जात है। का बाबू, हमेशा तू तो गरमाए जाती है, सबके लड़का वड़का खेलत हैं और तू तो कहवा चोटाए जावा भैया, चोटाए जावा, और केहू लड़का न चोटइहैं। यहाँ ठंडी में खेल ले हम, और तो हरदम जान ला खेलेंगे ना मिलते। ठंडी में ये रहा जौन लड़का इकट्ठा होत हैं। हमको सिखा रिया है। और यही में तू कहबा रे गेंदा लाग जे भैया, हे लाग जे, हो लाग जे, और केहू बाबू तो ना बोलते, तू ही नकठी बोला था। गजब बेइज्जती है। का गुस्सात है ना, जानता है रे, सबके ना चलावा, सबके बात दूसर बा है, और तू जनता है ये ना, ये सब है, ये सब में होत है झगड़ा लड़ाई। अब मैच वैच में झगड़ा लड़ाई होत है, और झगड़ा लड़ाई हो जाए, और वैसो जानता है यहाँ देश भर के दुश्मनी चलती है, वही करे कुछ दूसर, कहे कुछ दूसर देंगे। मैच वैच खेले ना जा करा, ठीक है? और जौन बात सरसैया खेतवा का करे ना सींचा? तू दुश्मनी उश्मनी के मैटर ना करा, हुआँ जितना तहार दुश्मनी है, हुआँ उतना हमार मित्रता है। हाँ, हुआँ दुश्मनी दुश्मनी करबा, दुश्मनी उश्मनी कुछ ना, हम अपने आप रंगदार हैं, जे होए होए रंगदार। और सरसों, सरसों का सींची, गएन चलाएन मोटरे बरिया उनके, लई जाहिन बनवाए के लइहे तो सींच जे का, हमका ना ख्याल फिक्र बा। ठीक है। चला ठीक बा, बनवाए के लइहे, ओका सींच लेहा जौन बाटे, और जौन बा ठंडी ज्यादा होत बा, कहूँ घूमे टहरे ना जाया, ठीक बाटे? ओके साथे कहूँ गाड़ी वाड़ी बैठ के ना जाना, ठंडी वंडी लाग जाए तो जौन बा दिक्कत होइ जाए, ठीक बाटे? सब तो ठीक बा बाबू, केहू के साथे जाया ना, गाड़ी पे ना बैठा, ठंडी लागी है, लेकिन स्वेटरवा तू कहिया लेबा? ठंडी के बचावत है हमार। हियाँ गजोधर काका के लइका के बियाह परा बा, स्वेटर न लेबा, बराती कैसे जाबे? स्वेटर उटर ले दा, तब ठंडी न लागे का? स्वेटरे न लेबा, कहबा भैया घरे में रहा, घरे में रहा तब तो स्वेटर उटर काम परे। बात बियाहे वाली बा, तो तुहें बराती जाए के ना है ना, जाब हम बराती। कहे से हुआँ बराती में डीजे उजे गा रहे और नाचे कूदे में भिड़ाई जाबा, वही में हुड़दंगे, वही में झगड़ा लड़ाई होत जानता, और बात बाना है। और रही स्वेटरे वाली बात, स्वेटर जौन बाटे ले लेहा, पैसा वैसा कमाए लेहा, ले लेहा, हमरे पास पैसा ना है ना स्वेटर। बाबू, चाहे जौन होए, बरतिया होइन जाब, चाहे स्वेटर वाला, चाहे ना गजोधर काका लड़कवा कही सी, बूढ़ आदमी केउ जाए वाए ना, जवान लड़का जइहें, जे हुआँ गोली चलाए सके, धड़धड़ाए के भाग सके, उहे जाए हुआँ। बूढ़ आदमी केउ जाए वाए ना, जवान लड़का जइहैं, जे हुआँ गोली चलाए सके, धड़धड़ाए के भाग सके, उहे जाए हुआँ। तब हम तैयारी बनइले ही पहिले से। जा तू ना जावा हुआँ बराती वराती, गोली वोली लाग जे भाग न पउबा, उहो यही ठंडी में निपट जावा। नहाए धोए के हर दिक्कत, केउ नहाए ना आए, हुआँ पानी छिचकार के चला जाए, उहो तू ऊपर देख के कहबा पानी छिचकारत हैं सारे। हमरे ना रहे, रहेन तब भाई कौन कह देत रहे। चला, एका बारा जौन बा, तू तो सोचते है जल्दी मर जाई, जमीन जायदाद तोहार होइ जाए, बेच के अय्यासी के टहरा घूमा। तोहरे मनाए से मरब वरब ना, परेशान ना हो। और ज्यादा कह देबा, कुल बेच बिकिर देब, आपन झेला। का हो भाई करा? हाँ, ये तपता ठंडी होत बा, तपता उपता तापत है। और बतावा? बढ़िया बा, ठंडी तो होते बा, ठंडी बहुत बा। हाँ। अरे, समूह के ठीक प्रोग्राम बाटे, घरा करे ही हो, आवत जाए सब नौता खाए। अच्छा, कौने खुशी में? अरे, उहे बेटउआ सरकारी नौकरी पाइस ना। अच्छा, सरकारी नौकरी? हाँ भैया। कहो, कौन आटे, कौने विभाग में पाए बाटे? अरे, उहे जौनो ढेर ढेर आदमी के पैसो होई ना, जाथे काटे घरा पैसवा, इनकम टैक्स वाला। अच्छा, हाँ। इनकम टैक्स वाला। हाँ, बड़का बाबू भैया, भैया। अच्छा, सरकारी नौकरी वाला। हाँ, हाँ, हाँ। अच्छा, तब तो वो हो गाड़ी से चले। हाँ, हाँ, गाड़ी वाड़ी सरकार देहे बा। अच्छा, हाँ। ई बात है, हाँ? हाँ। तब तो हो पैसवा वैसवा कैसे है? पैसवा जौन कुछ हुए, अभी कुछ पता बा ना। हाँ। अभी जल्दी तो नौकरिया लाग है, लेकिन कहत रहा बाबू, जौन बड़ा बड़ा पैसवा जौन रखे रहा सब दिने, हाँ, हाँ। उन्हीं सबके जाई हम लेके आई पैसवा। अरे, तब तो पेटी भर भर लावत हो। हाँ, हाँ। अच्छा। चला ठीक है, इहे आ एक जने हमरे यहाँ कहन पढ़ लिख ला तो हुआँ रंगदारी में जिया थे, यार दोस्त बने हैं। बतावा, इतना इतना पैसा खर्चा करा, इहे सब आटे। देखा बाबू, इतना गरमाना, हमार होत है दिमाग खराब। उनके बहकाए बहक जात है। जितना उनके महीनों के इनकम होई ना, उतना हमार रोज खर्चा है। और वह भले कितनो सरकारी हैं, लेकिन अब्बे रंगदारी दिखाई, उनका 1 मिनट उठवाए देबे, कुछ कहबे पइहे ना, हमार कितनो सरकारी में है। और उनके बहकाए बहक जात है। उहे बा, खाए खाइए ना, या भुजावे गए हैं। बतावा। अच्छा चला, देश भर के बहकाना। अच्छा ठीक बा भाई, करा चला, जौन बा हम आई जाब समूह, ठीक बाटे? चले फिर आप चले, हमरे सोन आई जाबे, टाइम से आई जाबे। ठीक। जाए। देखा बाबू, दूसरे के तू देख के बहुत फैलत हा, अबहिन हमार रंगदारी देखे ना आया, यह देख लेबा ना, तू अपने बेटवा के गुमान होइ जाए। हुआँ उनके जो सरकारी नौकरी है ना, एक गोली में तो खतम होइ जइहैं, उनके सरकारी नौकरी रखी रह जाए। 3 महीना बाद फिर आओगे यहीं घूमब, और कुछ होए होए ना हमका, जानिए। अच्छा देखा, देश भरे के हमें ज्ञान के बात ना बतावा, हम जानते ही तू के जितना लायक है, ठीक है ना? और दौड़ के भाग के जा, जौन बा हुआँ मोटर उनके बन के आए के बा। अबहिन हमसे कहिन कि जौन बा काका खेत सींच ला, जा खेत सींच के आओ पहिले, तुरंत जा। चला ठीक बा बाबू, खेतवा जाथी सींच आओ, लेकिन पैसों के व्यवस्था कर दिया। सझक बाजारे जाए बा, सब्जी उब्जी लाई कौनो। अच्छा ठीक बा, जा सींच के आवा जौन बाटे। हाँ। चला ठीक बा। हाँ, करे ना धरे का हुआँ चला है। बतावा हियाँ, न करे न धरे का, इहे सहूर रहे, खाए बिना मरिए। चला है रंगदारी करे। इनसे बड़ा बड़ा रंगदार जौन बा, गुंडा माफिया सब, जब से ई सरकार आए बाटे, तब से जौन बा सब रंगदारी छोड़ के केहू चाय बेचत हैं, केहू गाँव गाँव में टिकिया ले ले दौड़त हैं, केहू सब्जी बेचत हैं, आलू, आलू 106 किलो, 106 किलो चिल्लात हैं और ये रंगदारी करे चला हैं। जौने दिन सही, कौनो सही आदमी खत्ते चढ़बा, वहिया पता चले रंगदारी, तो याद आए बाबू के। चला जौन बा जाई, गोरू कोयर वोयर नाई, नाई ये दिन भर ये तपते तापत रहा। हाँ, चली।